कैसे बनी, कैसे बनी, कैसे बनी हो रामा, कैसे बनी? कंडा बिना भौरी कैसे बनी? कंडा बिना भौरी कैसे बनी? कैसे बनी, कैसे बनी, कैसे बनी हो बहिनी, कैसे बनी? कंडा बिना बाटी कैसे बनी? कंडा बिना बाटी चोखा कैसे बनी? राम जाने बहिनी, आज हमार बाटी चोखा खाए का यस मन कहत बा, यस मन कहत बा, का हम बताई। यही ठंडी मा गरम गरम भौरी रहे और आलू, टमाटर, बैगन के चोखा। राम धे बहिनी कहत हई, मजा आइ जात है, मजा खाए मा। आलू, टमाटर और भाटा तो हइये बा घरा, कलिया मंगाए रहन बहिनी बजरिया से। हमरे चमेलिया के बप्पा हरियर धनिया लाए है बहिनी, लेकिन का बताई बहिनी, हमरे एक्को टूका कंडी नाहीं ना कंडी। गोरू चौवा एक्को हमरे हइये ना है कि पाथि पूथि के कंडा वंडा बटोर ली। बड़ी समस्या बा बहिनी, आखिर भौरिया बनाई तो बनाई केथू बनाई हम? लकड़िया चैला क आगी पे तो बरी जाए कुल भौरिया हमार, जरा जाए, कंडिये बिना कुल पलान चौपट होइ जाए। हाँ बहिनी, जो कहियो कुछ बनाए खाए के मन कहत है तो कुछ न कुछ घटई रहत है। कवन उपाय लगौबे करी हम? हे देखा, दखिनाही तो पुरहर कंडी बटोर के धरे बा। हाँ, दखिनाही के गइयो बा और दुइ ठो भैंसियो है। तब्बे तो एतना कंडा पाथि पाथि बटोर के धरे बा। अब्बे दखिनाही जब दइ दे एक तसला कंडी ना, त जान लिया हमार ठिकाए जाए ठिकाए। आज तो हम चोखा बाटी बनाइन के रहब। ला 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 ला। जात तो है ललकी से कंडिया मांगे, लेकिन का जनी ललकी दिए कंडिया कि ना दिए, इहो समस्या बा। जहाँ तक हमका आशा बा, ई ललकी दे ना कंडी हमका। काहे से ई ललकी बा बड़ी सुमकटिन, केहू का कौनो चीज जल्दी से दियति नाय। हाँ, दूसरे के पावे तो भल लइ लिए अपना। अब काव करबे करी, जाई मांगी ललकी से कंडिया कि ना मांगी? अब्बे जाई मांगी और ना दिए, हमार तो मुँह बनि जाए बांदर यस। तो काव करे, मंगइन जाई। यसे बढ़िया बाटे, ललकी के कंडौरवा मा से भरि ली एक तसला कंडी और लइके निकल ली कल्ले मा। हाँ, हाँ, इहे ठीके रही। चलत हई उठाए ले जाब एक तसला कंडा और बनाउब चोखा बाटी, खाबे मजे से। देखा केतनी ढेर के कंडी धरे बा ललकी। लावा जल्दी जल्दी भर ली, ना केहू देख ओख ले तो ओहो जहमती होई। बढ़िया झुरान झुरान कंडा बा। हाँ, निचवे से काढ़ी ली, जौने जाने न पावे ललकी। अरे रामो, अरे रामो, अरे माई माई, अरे माई माई। अरे दैया रे दैया, अरे दैया रे दैया, ई काव काट लीस हमका दादा। अरे मोरी माई, ई तो बहुत जोर से परपरात बा। अरे राम राम, ई तो नसिया वसिया फाट जात बा। अरे दैया रे दैया। अरे मोरी माई, ई तो बीछी आ बीछी। अरे गोहार लागा, अरे गोहार लागा, मार लइ गई बिछिया हमका। अरे मोरी माई, ना कई हम चोखा बाटी खवासी भयन, ना चोखा बाटी खवासी होइत, और ना कंडी चराई, और ना ई बिछिया हमका मारत। अरे राम हो, अरे राम हो, मर जा, मर जा, मर जा, केहू बचावा हमका। अरे दैया रे दैया, काव भा रे दखिनाही, काव भा? अरे ललका जिज्जी, अरे मोरे ललका जिज्जी। अरे हाँ, काव भा रे दखिनाही, काव भा? का होइगा? अरे दखिनाही, ई तोरे हथवा में का होइगा? और तै ई तसला वसला लइके हमरे कंडिया के लगा काव करत रहे? अरे ललका जिज्जी, बीछी मार देहे बा हमरे। का रे दखिनाही, तै काव करत रहे रे? बीछी छेद दिस तोरे। अरे ललका जिज्जी, कंडी चरावत रहन तोरे कंडोरवा मा से। वही कंडिया में बैठी रही बिछिया, हमका मार दीस बिछिया जिज्जी। अरे जिज्जी, अरे जिज्जी, बहुत तेज चढ़त बा। अरे जिज्जी, अरे जिज्जी, हमका ले चला जल्दी अस्पताल। दखिनाहा पूत गाड़ो, कंडी चरावे आए रहिन कंडी। भले मार दीस बिछिया, भले। ले लिया कंडी चरावे के मजा। अरे ऐसे ना कहा ललका जिज्जी, बहुत तेज से चढ़त बा बिछिया। अरे ललका जिज्जी। भले चढ़े भले, हम तो कहत है और जोर से चढ़े, और यही कंडौरा भरे में लोटा तू, तब मजा आवे। भले आए रह्यो कंडी चरावे, कंडी चरावे के मजा ले लिया, ले लिया खूब के। अरे मर गेन, अरे मर गेन, अरे मोरी माई, केहू ले चला हमका अस्पताल, बिछिया बहुत तेज चढ़त बिया। अरे राम हो, अरे राम हो, मर जाब। अरे राम हो, अरे राम हो, अब हम का करी? का भा, का भा, का भा, काहे चिल्लात है? अरे मोटका जिज्जी, बचाइ लिया हमका, बचाइ लिया। अरे का होइगा रे दखिनही, का होइगा तनका, का होइगा? अरे मोटका जिज्जी, बीछी मार देहे बा, बीछी हमरे। बाटियो गजब मुलाला लका। बड़ी मठुआर मेहरारू हयो, लेकिन बेचारी छटपटाती बाटे, बीछी छेदे बा ओकरे, और तू खड़े खड़े मुँह ताकती है। हे मोटका जिज्जी, एक बात जान लिहू, हमका ज्यादा उपदेश ना दिहू। हम काव करी बीछी छेदे बा त? तब तो आए रहीन कंडी चरावे हमार, ले लिए मजा कंडी चरावे के। कंडी चरावे आए रहीन? हाँ मोटका जिज्जी, हाँ। ये दखिनहा चुप्पे चुप्पे हमार कंडी तसला म भर के लेके जात रहीन और छेद दिहिस बीछी, वही कंडी में बैठी रही। ले लिए मजा अब। तुहू जैसी बाटी ललका, दुइ ठो कंडी की तय तू इतना बड़ा गुमान लेके बैठी है। अरे राम हो, अरे राम हो, अरे दैया रे दैया, मर जाब हम। ओ दखिनही बेचारी कब से छटपटात बाटे, बीछी मारे बा ओकरे। और तू मारे गुमान में चूर भए है। अरे मोटका भौजी, काव भा, काव भा? आ गया सुखे भैया, आ गया। अरे हाँ मोटका जिज्जी, काव भा? ई दखिनही के थुकताई लोटत पोटत बिया। अरे राम राम, अरे दैया रे दैया, अरे मरेन, मरेन। काव भा रे दखिनही, काव भा तनका, काव भा? अरे सुखे भैया, बीछी मार देहे बा, बीछी, बीछी मार देहे बा दखिनही के। बीछी मार देहे बा? हाँ सुखे भैया, हाँ, बीछी छेद देहे बा, बीछी। अच्छा, तो फिर यहीं कहूँ होए बिछिया। लावा हेरी तो। वाह बैठी बा छन्हिया पे, वाह देखा, वाह बैठी बा, वाह। अरे मोरी माई, ई तो करियई बिछिया हुआ, करियई। अरे मोटका भौजी, बहुत बड़क के बा ई तो। अरे सुखे भैया, लखत का होया? निकाला वही मा से एका ठुक डंडा और मारा ओका, जल्दी से मारा। अरे माई रे माई, अरे दैया रे दैया, बहुत तेज से चढ़त बिया। रह जा दखिनही, रह जा, बिछिया मार दी पहिले, तब तहिका ले चली। अरे सुखे भैया, जल्दी मारा, जल्दी। अरे भैया, बड़ी खतरनाक बीछी हुआ थी ये करियई बीछी, जेका काट लिया थी, वो मनई बचत ना भैया, मर जात है, मर। अरे माई रे माई, अरे दैया रे दैया, अब तो हम मर जाबे, अब बचब ना, अब ना बचब हम। अरे दखिनही, अरे दखिनही, धीरज धर, धीरज धर। अरे नाही मोटका जिज्जी, कौन धीरज धरी? हथवा गोड़वा टूट जात बा, देहिया कुल टूटत बा, अब हम बचब ना मोटका जिज्जी, अब हम ना बचब। अरे रो ना दखिनही, रो ना, रो ना, काटे नाई ना तहिका बिछिया, खाली छेदे बा, छेदे। अरे सुखे भैया, मरते बिछिया जल्दी से, जतने बिछिया चले उतने पिराए दखिनही के। अरे मोरी माई, अरे मोरी माई। ए, ले, ले, और छेदबू हमरे दखिनही का, और छेदबू? आज मारब तुहका, चटनी हो जाबू, चटनी। अरे मोरी माई, अरे मोरी माई, अरे, अरे राम हो, अब का करी हम, अब हम का करी? बहुत तेज चढ़त बा बिछिया। रह जा दखिनही, रह जा, मार दिहन बिछिया का, मार दिहन, मार दिहन, मर गए, मर गए, लेके चलत है तहिका। अरे ले चला, ले चला सुखे भैया, जल्दी ले चला दखिनही का। अरे राम हो, अरे मोरी माई, अरे मैया रे मैया, अरे बापा रे बापा, अरे दैया रे दैया, अरे हमार नानी, अरे हमार नाना, अरे हमार दादी, अरे हमार दादा, अरे माँ, बचावा केहू। हाँ, सुअर के बच्चो, पूरा खानदानवा बलाइ लिया ही। नाना नानी हैं इनका बचावे। उठ दखिनही, उठ, उठ, लेके चली तहिका। अरे दैया रे दैया, कैसे उठी हम? हम उठी ना पाउब, हम ना जा पाउब कहूँ। हे मोटका भौजी, हे मोटका भौजी। हाँ, का बा सुखे भैया? मोटका भौजी, तू दखिनही के देखियो, हम जाई गंगाराम काका के बलाई लाई, झारी दिए बिछिया। हाँ, ठीक बा, ठीक बा, जा सुखे जा, जा हम देखत हई तब तक। हे ललका, का आए? अरे का इतना गोर्राती है बहिनी? अरे हम कहत रहन, एक भगोना नमक पानी गरम करके दे दे तू। दखिनही के हथवा सारी दीत, तिनची आराम मिलत। नमक पानी ना, तेनका आग दे दियब गरम करके। ऊपर से चली, एनका नून पानी गरम करके दी। एक बात जान लियो जिज्जी, हमरे गर्जी ना है ना, तोहरे गर्जी हुए, तो जा नून पानी गरमा के लावा, आ सारा दखिनहा के हाथ गोड़। जा बहिनी ललका, बड़ी कठोर मेहरारू है तू। तू केहू के दुखे में साथी ना होबू, तो तुहका कब्बो केहू होए? आवा काका, आवा, आवा, जल्दी आवा, जल्दी आवा। बगल हुआ ललका भौजी। आवा काका, आवा, आवा, झारा, झारा, आवा। अरे मोरी माई, मरेन, मरेन, अरे राम हो, बहुत तेज चढ़त बा। रह जा बच्चा, रह जा। हम आए गए, अब्बे हम तोहार बीछी झार दी थी, तुरंते उतर जाएगी। कौने हाथे में छेदे बा, कौने में? यही वाले में? हाँ काका, हाँ, हाँ, वही मारे बा बिछिया, वही मारे बा। रह जा, रह जा, बहुत गहिराए के मार देहे बा। अरे राम हो, अरे माई हो, बहुत तेज चढ़त बा। रह जा बच्चा, रह जा, मंतरवा मारे दिया हमका, तब अब उतरे। ओम जय काली कलकत्ते वाली, जय शेरा वाली, जय खप्पर वाली, जय कोहड़ा वाली, दाना मामा, जय काली वाली, कलकत्ते वाली, छप्पर वाली, खप्पर वाली। ओम जय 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 कलकत्ते वाली, खप्पर वाली, छप्पर वाली। उतरत बा बच्चा, उतरत बा। अरे मोरी माई, उतरती नाई, पुतरती बा। अब तो और जोर से पिराए लाग। अरे रामो! रह जा, रह जा। एक मंत्र और मारी। ओ, जय काली कलकत्ते वाली, शेरा वाली, खप्पर वाली, जय वाली, जय वाली, भैरव बाबा, कोहर बाबा, कोहर बाबा, कोहर बाबा, दाना बाबा, सब को बिच्छी उतार दिया, बिच्छी उतार दिया, बिच्छी उतार दिया। ओ, दोहाई महाराज, दोहाई महाराज, दोहाई महाराज। उतर गए बच्चा। तुमका भगवती माई पकड़े, ये हमार पूरी देह टूटत बा, किंचो फायदा होता नाई बा। ये हैया काटू, कहत है, मिट गए, मिट गए। रह जा भगवती काटू, रह जा। अम्मा यक्का लात देब जाग परबा वही तू। ले। अरे राम हो, अरे दैया रे। आए रहन बीछी झारे, ई तो हमहिन का झार दीस। सुखो, तू का हैया माई पकड़े, तू का लखत है टुकुर टुकुर? यनसे हम कहे भगवती काटू से कि लेके चला डॉक्टरे हमका। अब तक अस्पताल ले गए होते, त बीछी कुछ हमार उतर गए होते। ये हैया काटू मंतर झरावे लेके आए हैं, मंतर फुकाए से हमार बीछी उतरे। जैसे हमरे बीछी ना छेदे हुए, भूत पकड़ लेहे हुए। आप सब वीडियो पूरा पूरा देखिन, एकरे लिए आप सबका बहुत बहुत धन्यवाद। हाँ, हमार दर्शक भैया बहिनी, आप सब वीडियो के अंत तक बना रहे, एकरे लिए आप सबका बहुत बहुत धन्यवाद। हाँ दर्शक दोस्तों, आप सब ऐसे ही अपन प्यार दुलार बनाए रखिहैं। हाँ दर्शक भैया बहिनी, अगर आप सब हमरे चैनल पर नवा होइहैं तो हमरे चैनल का जरूर सब्सक्राइब कर लेइहैं। और हाँ भैया बहिनी, अगर हमार वीडियो नीक लाग होए तो लाइक जरूर करिहैं। और दोस्तों, वीडियो आप सबका कैसन लाग आज के, एका कमेंट में जरूर बताइहैं। आप सब व्यस्त रहें, खुश रहें, मस्त रहें अपनी अपनी लाइफ में और कंटिन्यू हमार वीडियो देखत रहें। फिर मिलब आप सबसे एक नए वीडियो के साथ। तब तक मोटका जिज्जी, दखिनहा और ललका, तीनों जनी के आप सबका प्यार भरा नमस्कार।